बतावा ले, फेसबुक में इतना निक निक सीरियल आवत रहा, लेकिन बुढ़वा का जाने कैसे रिचार्ज करवा से हमार सीरियल ना आवत बा। बतावा, आज हमार सीरियलो छूट जाए, देखो न पाउब। इतना खिसियाई लागत बुढ़वा के ऊपर ना, कुछ कहे लायक नहीं। दिन पे पेलाई थे बुढ़ऊ को, पैसा दिहे, कहे जा रिचार्ज कराई लावा, लेकिन बुढ़वा रिचार्ज का जाने कैसे करास कि हमार चलता ही नहीं है। बलम हो ले अउता तेल गमकऊ, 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 बलम हो ले अउता तेल गमकऊ। का बोले? का जा? ए, ही बरे रिचार्ज करावत है तई रे। ज्यादा बोला जिन रे, ठीक बा? एक तो मोबाइल में नेट खत्म हो गया, धारावाहिक ना देखे तो आता ही, तू भाई जा, हमका ये रोज झरता है। अरे रमवा, तई तो हमार इज्जतिये लुटाए देबे। करे तोका हम रिचार्ज कराई कराई देत हती, ये सब करत है तई। मारबे तई तो हमार गाँव में ना। तो ओकरे पैसे दे रहे ना, पैसे दे रहे रिचार्ज करे ना, का के रिचार्ज ना हुआ? अरे रमवा, तो हम कहा तही तो रिचार्ज कराए है तबे तो नाचत गावत है तई। हम कहा हम नेट ना चलत बाटे, जैसे नेट ना चलत बा, हम उसे करत है। तई तो हमार मारे नाक कटाई दे, राम का बताई। इतना अपने चलेबो करे थी, अब पैसे दे अपनी तरफ से, जा रिचार्ज करा ले, रिचार्ज नहीं कराया। अरे तो बिना रिचार्ज में तो चलावत है तनी। हाँ, ये ना चलत बाटे। राम हो राम, का बताई, बेटवने ससुर चला के परदेस, बतावे इतनी सुघर पतोह राम, हम कैसे संभारी? इते जवन नाच नाचत बा, का बताई, तो नाक कटाई दे समाज में राम, का बताई हो। बड़ी बेइज्जत बा हो। एका मोबाइल सोबाइल ससुर कमाए के खरीद के दे के चला गा। अब हम एका कैसे संभारी राम? हमरे समझ में नाई आवे, तो मारे समाज में नाक कटाई दे राम। एका बुढ़िया कुछ पता बा नाई? बताओ, दुनिया कहाँ से कहाँ तक पहुँच गई बाटे। एका जो है कुछ वीडियो के बारे में कुछ पता नहीं, का जाने दुनिया के हरवाही करे बस सब दिन ही एका आवत है। गुस्सा लगे तो काम दिन हम फेसबुक वाली वीडियो दिखा देंगे तो पगला जी। एक बात बा, हमका उहे जिन करवाओ समाज में कि देखा बेटौना बा ना, ससुरवा से पतोहिया से ताम झाम होई है। हाँ? नाई जो बना है वो हमका करे पड़े। सुन ले बुढ़ऊ, इमा कुछ चलत ना है, ठीक बा? कैसे तू रिचार्ज करवाया, कैसे ना, कुछ ना चलत बा। पकड़ा मोबाइल और जा पहले रिचार्ज करा के लेके आ, जल्दी जा, पकड़ा। अरे पकड़ा जल्दी। रमवा, हम का बताई, कराए तो रिचार्ज बा। इमा ना चलत बा, जा तू रिचार्ज फिर से ओका पूछा कैसे रिचार्ज करे से, चलत ना है। राम, जाई नाई तो हमार जिए व्यापार कइ दे राम, खाना पीना बंद कइ दे, ई का बताई राम। अरे हे बचवा, हे, हे, सुना, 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 सुना राजू, सुना। अरे दादा, का बा? अरे हे बचवा, पतोहिया राजू, हमार जिए बाजी जन कइ दे राजू। हे रख के मोबाइलिया देखा राजू, एमे काल रिचार्ज कराए के ले आए, उ कहत बा चलता ही ना रख, देखते भाई का बा, हमें का कमी बा भाई। कहो दादा, पतोहिया तोहार अकेले ही रहत का? अकेले तो रहत बचवा, अब जानत है, उ परदेस रहत है, बेटौना हमार, जानत है ना? जानत है। तो एहे में रील फील देखाव देखाव है, ऐसे कमरिए कई के बनवत भाई। हाँ, हाँ, जानत जानत है बचई। हाँ, पतोहिया यूट्यूबर आ, वीडियो ना हम देखे रहे, SL प्रेमी 101 वाले चैनल हो ना? अच्छा, अच्छा, देखा तू? हाँ। अरे राजू, अब तो का पता यूट्यूब बारे में तू का? अरे बचवा, बुढ़ापा मनई पुरनिया का ज्ञानी हो, जाना? एक बात बा। हाँ, बचवा। पतोह तो लल्लन टाप पाए, आ भारी भरकम, लेकिन संभाल ना। अरे बचई, का बताई हो, अब का कही, बिना कहे भल बा, जाना ना। अरे बाप, रुका, हम देखत है चलाई के। देखा, उ ससुर पैसवा ले लेहस राजू, का जनी जवन है, कैसे करे, चलता ही नहीं ना। रुका, देखत ही, देखत ही। हाँ, देख लेत ही। देख लेत ही दादा, तोहार बनाए देब का, टेंशन जिन लिया, हाँ? हाँ बचवा, देखा ना। ये चलत बा दादा, और का चाही? अरे बचई। ना देखा था। वाह, गर्मी में सर्मी होती, देखते हैं। अरे बचई, ना देखा तू तो दादा। राजू, जवान गाना लगाए दे। अरे, यूट्यूब पे ये जात बा, बुढ़ापा आदमी जवान हो जाए, ये देख के, ये देखता कुछ। एक बात बा, हम अपने लड़के में बड़ा ऑर्केस्ट्रा देखत रहे, जाने? अच्छा। हाँ, ई सब जान ले कि जात रहे बचई देखे। का देखे पावत रहा दादा? अरे बचई, का बचई? तोहरे सब जमाना में तो बड़ा बड़ा कपड़ा पहन के करत रही। वो है, हम सब बड़वा देखे पावत रहे जाना। हाँ, का देखवइया रहा? अरे बचई, का बताई? अरे समय रहे तोहरी सब की ना, हमहू रहे, का बताई, आज बुढ़ाई गए जाना ना। चला, कौनो बात ना, देखा ला, देखा। अरे बचई, तो बड़ा लल्लनटाप लगाया। इहे सब तो राजू हम पहले हेरत रहे, मिलते ही ना रहा। देखत रहा, तब तक हम चली, हमार मलकिनिया वो बुलाओ गया। चला ठीक बा, हाँ। तो चला यार मोबाइल ना। अरे एकदम दौलत गया, चलो क्या देखा था। लेकिन बचई देखा, पुरानी याद आई गई, जवन गाना तू लगाई दे, हाँ? देखा तो लग खड़ा रहो, पुरानी तो हरा नहीं, हे बचई कैसे बंद होए, हम बंद ना कर पाए। एक बात बा, बड़ा कमसीन चीज लगाई दे, बतावा ले तब काहे न पतोहिया हमार पगलान रहा है, बतावा। जवन जवन डांस रे बपई रे बपई, बतावा ले। बाप रे बाप, बतावा ले। तब काहे ना ये मोबाइलिया में चपका रहा लड़का सयान से, बतावा। गजब गजब चीज दे देत हाँ ससुर कहे के। हे मम्मी, दादा ना ऑर्केस्ट्रा वाली वीडियो देखत हन मोबाइलिया में। आवे दे बुढ़वा बताई, आवे दे। हमका ताने बुढ़ऊ समझावत रहे ना, आवत बताई तोका बुढ़ऊ हम, आवा। हमें ले रे पतोहिए, परेशान रहे तई। हे बचई मिल गयन, एक जने साइकिल से जात रहन बताएन, ई का बा चलत बा, कुल कहे ना चलत बाटे। मोबाइल में चलत बा, का देखत रहे तू? का देखत रहे रे? हमका तो समझावत रहे, अपने तो लौट के देखत रहा मोबाइल में। अरे राम, का बताई, के कहाँ से लौट के देखत रहे रे? बेटौना हमारा एक बताए, और के बताए? अरे का बताई हो, बचई बनाए ना, कहन ऐसे ऐसे कह देबा चले लागे, ओहे महाराज के आए के देखे लागे, का जानी कैसे चले लागे ससुर कहे को। हाँ, अपने चले जा। डगरी में एक लौटिए देखत है, हम चला हम बना। ए रमवा, लौटिए फौटिए, हम का जने बुढ़ाई जाए तो हमार बेइज्जत करउबे का रे? नाहीं, हम जानत नाहीं है तोका। तो हमका अकिल बताउबा, समझाउबा? अरे तो हम कहत ही, तू ही जवान हो का? दूर ही रह, रखिया लगा दूर ही रह। हमहू अपने समय में रहे, लवंडा रहे, जवान रहे, आज है बुढ़ाई गए, का जवान है, मना थोड़ा बुढ़ाई के बात है। लग तो यार छुई ले ऐसे, तोरी ना और क्यों बुढ़ऊ बाटे न पता छुअत है। अरे तो राम, हम कहत ही, छुई ले तो से का हो गया था? छू जात का तो पता हो क्या? अरे, छुए से कुछ ना हो, तू बतावत हो हमका। आज के समय जवन है, उ ना रह गया। छुई ले तो इसके का हो गया? छुए में बहुत कुछ होता है। का हो गया? बतावत हो, नाचत हो, अपने ना बताओ, तो करो हमका कि छुई ले है, इससे कह दिया तो बतावत यह कि, हाँ, छुई ले। तोहार हाथ बहुत ज्यादा बढ़ गया बुढ़ऊ, बस इतना जान ले। एक बात बा, पतोह बड़ी बिगड़ाल, बड़ी हर हाथ मिल गई, हाँ? बतावा ले, मारे सामान मशीन ही लाई दे बा, बतावा। ऐसे हटब जल्दी, ठीक बात है, नाहीं धीरे धीरे गरमाते बा, जल्दी जल्दी गरमात बतावा, हाँ? सारी गर्मी हमारे ऊपर दे उतारी, यहाँ से खसक ले जाते ठीक रहे। मारो, रील बनाओ वहीं ऊपर पर चाहे।